दोस्तों नमस्कार। देखिए, आज हम आए हैं पलटूर गांव में निरहू भाई से मिलने के लिए। अभी इसी दुकान सब लोग देखिए बैठे हैं और विवेक भी साथ में है। तो पूरा प्रोग्राम जो है आज का यहीं तक है फिलहाल। आगे क्या होता है, आगे के देखिए आप लोग। अभी हम जस्ट पहुँचे हैं, अभी कुछ बातचीत करेंगे, भाव भजन होगा, इसके बाद फिर आगे का जो कार्यक्रम हो। तो गाना भैया आपके बड़ा मशहूर बा, इतना फेमस होइ ग बाटे कि खाली पलटूपुर कहि दे तो समझ जाई कहाँ जाए वाला है। और केहू से पूछ ले कौन चीज, रास्ता हर आदमी बताए देत बाटे। आप नाम ले पलटूपुर, बताई पलटूपुर नाम ले कहीं कहीं जावे का। सब भैयन का आशीर्वाद हुए। और आप की वजह से भैया लोग का हमारा। पता नहीं कितना न्यूज़ चैनल वाले, कितना चैनल वाले, बहुत लोग भैया चमकेन। आप की वजह से। अब ये हो कि आपो चमकबा। अब पैसा कमाए के समय आ चुका बा आपके। चला भैया, माई सरस्वती के देन बा, आप भैयन के देन हउवे। तो आप यहीं बैठ के अपन जौन हो, तैयारी करते हैं। का किया जाए भैया, जाना था मियाँ के दौड़ मस्जिद तक है ये हो। अच्छा, ये बहुत मशहूर होइ गई मुहावरा ई। मुहावरा ई बचपन से हमहू पढ़त हई। अच्छा। केहू सोचे ना रहा कि ऐसन गाना आ जाए और वायरल हो जाए और ओकरे वजह से लोग जान जाए। ये है समय। हम तो खुद ना सोचे रहे भैया कि ऐसन ई तो कहानी ऐसे भगवान ऐसे रचाई जाई। अच्छा, कौनो आप लगे कौनो फोन धमकी उमकी कौनो अच्छी चीज कुछ ना आया रहा कभी ने? नहीं यार भैया, ऐसन कौनो बात ना नहीं बाटे। अरे, आप तो अच्छा गाना लिखे थे, कौनो समस्या उठावा थे समाज में। देखा, हम गाना भैया हम उहे गावे चाहित है कि जैसे कि परिवार के अंदर भैया लोग सब बैठल हुए और माई बहनिया सब बाहें कि ऊ गाना देखें कि जौने ई होए कि हाँ कि गाना निरहू गाए हुए और सुने लायक गाना, परिवार के साथ सब बैठ के गाना सुने। हम कॉमेडी भी देखा, हमका यूट्यूब बनाए के डाले हैं, वो बनते ही बा निरहुआ पलटूपुर वाले चैनल पे। हाँ, हाँ, तो चैनल हम जान गए। ये आपन चैनल है बड़े भैया। तो और गाना भी जो ना जितना डालत बाई कुल अच्छा चीज है। ई बात ना हो कि नहीं कि अनके बन गाना आज के जमाना ऐसन चलल बा है, लाएंगे और नचाएंगे, अरे ये सब छोड़ा। कुछ नहीं। सुने बेकार लगा ना। अच्छे भाई, बढ़िया बढ़िया गाना गावा, समाज जौन जौन कुल चले। अच्छा भाई, एक चीज बतावा। हाँ। सब तो मान ला, ये कुल पूछत हैं, हम कुछ अलग पूछे चाहत हई कि आपके पिताजी का नाम हो, माताजी का नाम हो, कहाँ तक पढ़ाई लिखाई हो, कौन स्कूल से पढ़े हैं, कौन गुरु जी के नाम अगर याद, मतलब कुछ ऐसन जानकारी बतावें ताकि इहो लोग जान जाए। ये देखा बड़का भैया कि हमारे पिताजी हंसराज यादव, हमारे पिताजी का नाम रहा। अच्छा, अच्छा भैया। हंसराज यादव पलटूपुरा। तो हमारे पिताजी तीन भाई थे। अच्छा भैया। तो बड़े पिताजी जो रहे, वो हमारे जो बड़का भैया अच्छेलाल यादव हैं, अच्छा, अच्छा। लेखक, वो अपने माई बाप का अकेल हुए, लेकिन जितना हमें सपोर्ट कर लेन और उतना जान लिया कि जुजुबे क्यों करी। और दूसरा नंबर जो हमारा बड़का बाबू रहे, तो जो चंदन नाम से जो हमरे संगे संगे कतौ कतौ प्रोग्राम के गाना गाए हैं। सही बात है। वो दूसरा नंबर हुए। अच्छा, अच्छा। और हमार पिताजी छोट रहे सबसे। अच्छा, अच्छा। हाँ, तो उनमें हमारे बड़े भाई जो है राजेश यादव और माझिल हम ही है। अच्छा, अच्छा। अजीत लाल यादव निरहुआ से जनते हुए भाई लोग के सब नाम बाही, नाम चलत बा, ई बात ना है। और भैयन के ये प्यार दुलार सब कुछ बा। छोट भाई हमारे सुजीत कुमार यादव। अच्छा, सच छोटा है। हाँ। अच्छा, पढ़ाई उढ़ाई कहाँ तक की है ना? पढ़ाई तो बहुत कम करी है। अरे बतावें कौन पढ़ाई की, चाहे अबे हम तो कहत है, अब इच्छा हो तबही पढ़ ला। पढ़ाई कौनो सब उम्र ना होत है। बात सही हो गई। पढ़ाई बड़का भैया खाली 9 तक करे हैं। तो 9 तक कम है, बहुत पढ़े है, और पढ़े, इच्छा हो तो नाम लिखावा, फिर पढ़े। हम पढ़े थे ना, इनका ट्विटर तक सारी दुनिया देखा था, अब का देते। नवई में बा, यानी ज्यादा होते 9। ए भैया, एक बात हम बताई, हम जब आप प्रोग्राम होत रहा शिवालय पर, जब हमें रहे, देखत रहे, पिछवा कार्यक्रम वहाँ चालू रहा, आप गाँव के बहुत बुजुर्ग बैठा रहन तमाम लोग, हमें समझ में आता गाँव देश लोग हैं। हाँ। आपस में बतलात रहन एक चीज सुन के, एक दूसरे बतलात रहे, हम खाली रहे, हमके प्रोग्राम पूरा फुल होई तब हम रिकॉर्डिंग चालू करी। हाँ, हाँ। तो एक जने कहत हैं, का बुरा जिन माना के उन्हें, वो कहें, देखत है, आपन निरहुआ अइसन गाना गाइ दिहे ना, बड़े बड़े कलाकार आइ आइ धरती पे ओसे मिलत हैं, ओसे मिलत हैं। जीव खुश होइ जात देख के। तो हम कहे, भाई, सही बात है, बड़े बड़े हस्ती यहीं आप मिले ई गाँव में, ई गाँव धन्य हो जाए। तो हमें बड़ा अच्छा लगा कि गाँव के बुजुर्ग लोग कि आपके इतना प्यार उनके अंदर बा, ई चीज प्रेम हो, जौन चीज कहत हैं कि आज बड़े बड़े लोग खाली निरहू भैया के नाते गाँव में आवत हैं और गाँव जौन हो बहुत बड़ा कर दिया भैया। तो देखा, अब जौन हो भैया, हम सब पानी पी लेते हैं, बाकी और ब्लॉग बनत रहे भैया, तो हम फिर दिखावत है।